कहो चिरगना, तू ऐसे मिले खत्ती हम्मे बोलावत हियो गन्ना महियन, कहियो बगिया मा, केउ ऐसे कहियो देख ली तो तोहार तो कुछ नाहीं होई, लेकिन हमार जौन है हड्डी पसली एक नाहीं बची, सब कुल टूट जाई, हमार कहानी खतम होइ जाई वही दिन जहिया केउ देख लिहिस। बे तू बौरहा भयो, जब तोहार हमार बियाह हुए वाला है, घरा परिवरवा दोनों जनी सब हमार राजी रुज्जा हैं, तो तीसर केउ का करी हमन के बीच में, तीसर केउ का करे बोली? हमन के बियाह जब हुए वाला है तो कौन दिक्कत है? और हमरन का मिले क होई तो चाहे गन्ना में मिला जाए, चाहे अरहरी में मिला जाए, चाहे नदी खाले मिला जाए और चाहे पहाड़े में मिला जाए, यसे दुनिया से का करे क है? हमन का मिले क है तो मिले क है, हमन का बियाह हुए वाला है। अब बिना फालतू का तू डरावा ना करो, हम जहाँ बोलाइब और तहाँ तुहें मिले आवे क परी हमसे, और हम नाई जानी। डरावा ना करो तनिको सा। जैसे हम तुसे ई कहा चाहितन, हमरेन का बिहवा अप्रैलवा मा हइये है और मार्चवा थोड़े बहुत निबकुई गवा है, और बहुत परेशान ना हुआ करो मिले खत्ती। जैसे हम केहू दूसरे खत्ती नाई मरिथन, बस 15-20 दिन के बात है। अब यहर वहर ना बोलाओ, बियाह होइ जाई, ओकरे बाद सोझे जौन है घर मा मिला जाई, परेशान ना हो बिल्कुल है। अब केहू उठाव कुठाव जौन है मिल जाए, भेटाए जाए, जौन है गन्ना खेत में केहू देख लिए तो खाली बेइज्जती के सिवाय और कुछ नाई है। हम यही के नाते कहिथन तुसे जौन है इकट्ठे अब बियाह बाद मिला जाई। देखो नरदाहे, हम जब तुहें बोलाइब तब तुहें मिले आवे के परी, चाहे केहू देखे और चाहे केहू ना देखे, वसे हमें फर्क पड़े वाला नाई है। ई काइन कौन हुए सार जौन है, एका हम 2.25 दिन से जौन है देखिथन, अपने दिमाग में लिए हन। ई हमरे गाँव में आइ के पता नहीं केकरे घर के ई बिटिनी हुए, ई गोदी में बैठाए के पता नहीं कौन गुल खवावत है। हम ई बूझ नाई पाइथन, आज इनके सार के मार के दिए पंचर कइ दियब, तब्बे हम दम लेबे। ये सार हमें 2 दिन से भूजे हैं, इनके हम आज हड्डी पसली एक कइ दियब सार के। जुगाड़ लगावत लगावत आज तो सार का इन्हें हम पकड़ी पाए हन। जैसे हम ये रहित तो है नहीं, दुबई रहित हन, हमरे बहिन के जौन है शादी है, यही के नाते आए हन। तो इन्हें हम आज 2 दिन से देखित हन, ताड़ित हन इनकी कब ये मौका भेटाए जाए और कब इन्हें हम कूट देई। आज इन्हें हम छोड़ब नहीं। गाँव के व्यवस्था देख देख हम परेशान होइ गएन, तो यका खत्ती जौन है हमही का आगे चले के परी, यही के नाते हमही आगे बढ़ेन। और इन्हें सार का तो आज बझाए लइ गएन अपने चंगुल मा, आज इन्हें हम छोड़ब नाई, बिल्कुल नहीं छोड़ब। अच्छा चिरगना, तू गुस्साओ ना, तू जहाँ कहबो तहाँ आइब तुमसे हम मिले। लियो सार नहीं का, तू कैसे अइबो, कैसे अइबो तू चाहे जहाँ मिले? जब तुहें हम चले लायक छोड़बे तब तू अइबो, कैसे अइबो तू? अरे भैया ना मारो, ना मारो, हमही बोला रहे ने, तू काहे मारत हो? ना मारो, ना मारो। अरे चिरगनी तो होस, हम तो सोची और कौनो घर के बिटिहनी हुए। बाल डारब हम तुहें, जौन है एक महीना तोहरे बियाहे के दिन है, ओकरे बाद तू खेते में बैठ के ई गुल खियावत हियो। नाई जानत रहन यतनी जौन है कमीनी होइ जाबो तू। रुक जाओ, पहले हम यसे सारे से निपट ली, ओकरे बाद में हम तुसे निपटब, रुक जाओ। यतना तोहरे गर्मी होइ गए ससुरऊ, तू पता नहीं कहाँ आने गाँव से आए के जौन हमरे गाँव के बिटिहनी का जौन है गन्ना खेते में बैठाए के गुल खियावत हो, तोहरे यतना गर्मी है। आज तोहार हम काँच पाँच कुल निकाल लीथन सार नहीं के, तू केतना गरम होई देखीथन तोहरे। बोल सार, अब तोका हम उठाए लिए हन, पटक दी तोर काँच पाँच निकल जाए। बोल अब तोका का करी हम, तोरे यतना गर्मी होइ गए तो जौन है चाहे जौन करबे खुलेआम। बोल सारे, आज तोका हम पटक दी, अब तोर कुल लीद भोंड़ कुल निकल जाए यहीं सार नहीं के। अरे भैया, हमें छोड़ दियो, हमार कौनो गलती ना है भैया। हमें चिरगना बोलाए रही कि तुम्हें कुछ ना हुए, जब तू चलाओ मिले खाली। हमें छोड़ दियो भैया, हम कुछ ना करिए रहन दादा, हम कुछ ना करबे, हम कुछ ना करेन, हमें छोड़ दियो, हमें पटकियो ना, छोड़ दियो। ये नहीं हमें बोलाए रही तब हम आए, नहीं तो हम ना आए हुए, ये नहीं बोलाइन बा, हमार कौनो गलती ना, छोड़ दियो हमें। कैसे छोड़ दी तोका हम, बोल? तो छोड़े वाला काम किए है? अगर छोड़े वाला काम किए हो तो बोल, तो छोड़ दी तोका, ही छोड़ दी तो और निकल जाए कुल लीद भोंड़। बोल सारे कमीना। तुहें तो बिना हाथ गोड़ तूरे सरऊ आज तोहार हम छोड़ नाई सकितन, चाहे जौन होइ जाए, यका खत्ती हमें चाहे फांसी चढ़ जाए, पर तुहें तो हम छोड़ब ना, तोहार बलि दई के तब्बे हम छोड़ब सार। अरे सुकया, इन्हें काहे तो उठाए रे, काहे? छोड़ इन्हें, नीचे उतार तो, ई काहे अनरथ किए डारत है? छोड़ इन्हें, छोड़, काहे ऊपर टांगे है बेचारू, सांस वांस रुकी गया है, नीचे उतार इन्हें। सार नालायक, इन्हें उतार नीचे, जल्दी नीचे उतार। काव कहत हो बप्पा, काव कहत हो कि इन्हें निचवा उतार दी? अरे ई जानत हो सार ये का करत रहा, इन्हें निचवा हम उतार देब। आज इनके सार के हम मार के कुल हड्डी गोड्डी तूर देब, यक्को पसली इनके बची नहीं। आज पटकब इनके काँच निकल जाई सार के। ये आज के बाद जौन है आस्की इनके भाग जाई, आस्की भूत इनके छोड़ दे। आज इनके हड्डी गोड्डी तूर डारब हम सार के, इन्हें छोड़ब नहीं बप्पा हम। इनके ससुर के हाथ गोड़ तूर डारब और मूड़ फोड़ डारब। और ई जौन मुगदरवा लइके आन, यही से इनके मार मार ठेहुनी तूर देब, ओकरे बाद इन्हें छोड़ब हम। इनके कुल अतड़िया ढील कइ देब मारत मारत हम, तब एन्हे छोड़ब। का रे सारे कुल गोड़न, अपलच्छी, हरामखोर, कमीना सारे, तोय का चाहत है कि तोरे बहिनिया के घरा बसे से पहिले उजड़ जाए? तोय का चाहत है? इतने मेहनत से इतने सीधा सज्जन लड़िका हम हेरे हन, अब तू ससुर वोनही का जौन है मारत हो, हरामखोरऊ, मने कुल, मने पानी मिलइबे हो, कुल मिट्टी मिलइबे हो, इतना मेहनत से बियाह हेरे रहन बिटिया का, तू सारे ओन्हे पटक पटक मारत हो। मने तू का सोचत हो, तोहार बहिनिया जौन है यहीं रह जाए, कहूँ विदा ना हुए, मने यह तू चाहत हो? तोहार जीजा हुए सार नहीं के, ओका तू पटके चाहत हो, मारे डारत हो ओका, मने का करबे हो तू? आय, ई काव कहत हो बप्पा, ई कुल पहिले नाय बताए पाए रहे हो, हमसे कौनो गलती तो नाय होइ गई? पाप कइ दिहो तू पाप, जेकर तुहें ससुरो गोड़ धरे के चाही, तेका तू कपारे पे उठाए के ओन्हे पटके जात रहे हो, मारत रहे हो ओन्हे, तू पाप कइ दिहो पाप। भगवान के शुक्र मनाओ कि यही वरिया से हम जात रहेन और तुहें देख लिहन कि केहू से लड़त झगड़त हो, चली छोड़ाई दी, तो यहाँ आके देखेन तो तू यनही का जौन है उठाए के पटकत रहे हो। मने तू पाप कइ दिहो बाबू, पाप। बताओ यार, तू बहुत गलत काम किहो तू। किहिन का हुए रे सारे, काव किहिन हुए जौन तू कपरो पे उठाए के ओन्हे पटके जात रहे हो, काव किहिन हुए, बोल सारे। अरे बप्पा, हम तो यह सोचेन कि कौनो लवंडा रोज आवत है गौवा मा बिटिनी से मिले। अब हम का जानत रहेन कि हमरे जीजा निकर जाई, हमरे बहिनिया से मिले ही यहाँ है। हमें नाय मालूम रहा बप्पा, हमें माफ कइ दियो, हमें बहुत बड़ी गलती होइ गई हमसे, हमें कौनो माफ कइ दियो बहुत।